बात करे तब आए राम से बतावत है, कहा था कि भैया, अम्मा हेरवा दो, हेराए जाओ, तू हमरे घर के हो, बात करत हो यार। सोखा भैया, सोखा भैया, काहे यार रोज बजावत हो? मारब जूता, सोखा ना हो रे, चल उधर। दोस्त नहीं, सोखा नहीं। बात करत हो यार, तू दूसरा दूसरा गाँव नाव बताओ तो फिर कहा हम तेरा गउँवा में रहते हो। अरे तो अपन घरा तो बताइए। दिमाग ना खराब करो, हमार घर हमरे घरे है, तू जाओ यार, हम ये लेबे, आप बात करो तो, ये हमार घर है, नहीं जानत, हमार घर है, सबे हम जानत है। हमार नाम शंभू बाबा है। हाँ, बात करो तो यार। सोखा भैया, तू पूछो। बात करे तो आए रा बतावत है, कहा था कि हम्मे हेरवाए जो हेराए जाओ तू, हम करे घर के हो, तू जौन बात कर तो हम खुद हेराए के नहीं है, हम्मे काहे बताओ सत्तू भैया रोवत हो? अरे सोखा भैया, तू ही यहाँ गए, तू हेराए गयो का? अरे हम हेराए ना आए गए हैं। आए गए, हेराए ना आए गए हैं, तू का हेरत है? तू यहाँ बैठा हो। तब हम ना हेराबे, तू के जो तो तू सोतबे, तू भयवा रहो। यार हम हेराए ये ना बे। अब एक जना भैया आए रहा, उनका चाचा चाचा कहन तब वो रास्ता ही नहीं बताए, उनका तो हम सरदारगढ़ रहिते। ओह, बात करत हो यार। तब ना सुबेरवा सुबेरवा हम निकरे ना मैदान निपटे, लोटवा लेके, कुकुरा करिक्का तो हारे वाला के दिन रहा यार, बस हम भागत भागत, और वही चक्कर में वहाँ डब्बे गिर गवा। अब तिरछे भागे ना आ गया, यहाँ पहुँच गया, अब पहुँचे नहीं। तोहरी पुरवा रही थन। कौनो पुरवा रहा यार, हम कौनो आई चीनी थे, मारे लगबे अब। बंद करो पहले, पहले का बंद करो। भंडर ये बताओ, ज्यादा ना इतना देर में आयो, के चक्कर हम बोले ना, ना बोले ना। यार, हम बोले, हम है, हम हेराना, तू हेराई गयो। हम एक जबान नहीं बोले ना, एक जबान।